यार, कतौ रास्ता ओस्ता ना रही है यार। अरे मंगल भैया। भैया, भैया, भैया। कब आया? यार संतोष, तुहीं देखी यार, हमारे साथी यहाँ यार। का कीन जाए भाई? सुने यार, तू हियाँ यार देहात में रही, बहुत बड़ा जमींदार हो गया है यार। भैया, हाँ। सही है ना? हाँ। यार, ये तोहार कहाँ बा यार जमीन ये? ऊ जौन देखत हा पेड़ ना, देख्या? ये ऊ जौन देखावत हा सफेदवा? देख्या? हाँ, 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 देखत ही। हुआँ से लइ ले, हे, ऐसे, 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 ऐसे। हाँ। ऊ देखत हा ना? हे, वो? हाँ, वाह। जहाँ कौआ उड़त है। हाँ, कौआ उड़त है। अरे बाप रे। ऊपरा ना, नीचे। अरे हाँ, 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 ऊपरा ना। धनवा बतावत है। ओ, इतना बड़ा जमींदार है यार तू। हाँ, एहू कहती देखा, या। ई मतलब पूरा एरिया सब छाप ले हा। सब हमरे या। अरे बाप रे बाप। सब हमइन जोतत बोवत है वहीं। कहो। हाँ। और इतना अनाज होइ जात, इतना अनाज होइ जात कि कुछ कहे के नाहीं। कहो, एका तू लिखाए रहा कि तोहरे आजा दादा लिखाए रहन यार? अधिया यार। चूतिया के ना हमका समझावत हा, हम तो कही लागत हा, इहाँ लक्कू चंद होइ गया, कुल अधिया काटत हा तू। तू काट ले। अरे तो हम इसी होबे न करे खेती बाड़ी, हम बतावत हा कितना दिन पे लंदन से लौटा ही यार। लंदन से लौटा है तो का करी हम? अब जौन हम जोतत बोत ही बतावत, ई तो कहे ना कि तोरे नाम केतना यार, तोहार नाम सुने रहे यार, हम पेपर पढ़े रहे कि जो चौबेपुर के संतोष जमींदार। जीरा हम बोई, जवाइन हम बोई, हींग हम बोई, कटहर हम बोई, बड़हर हम बोई, सब हम बोई। अब अधिया रहे इसका मतलब है। नोनो बोवत है? नाहीं, नोन तो अपने आप साथ जाम जात, का बताई। अच्छा, अपने जाम जात। चाटा खट्टा लागत है। नोनो बोवत है। चाटे से खट्टा लागत है। चला ठीक है यार, लेकिन बहुत फेंकत है यार तू। कहाँ फेंके? पेपरवा अपने रिश्वत छपाए रहा का? नहीं। अरे भैया लम्बरदार। का भा? अरे वह देखा अपन खेतवा मेड़वा काट ले, कुछ है खबर? हाँ? के आ? के आ काटा? चलो देखी तो। के आ? के आ भैया? के आ ऐसे कर? ए, रुक जा हो। रुका, कुदार रोका। कुदार हटावा। हटाओ कुदार। ई का है, ई का करता है? का करता है ई? भा गोड़त है। हाँ? गोड़त है यार। तो गोड़ा जात है, हमहू देखत है, गोड़त है, हमरो आँख है। हाँ? चल, नवीन किया लेंस लगवाए। हमहू देखत है। पहले एक चीज बतावा, तो हमार कुदरिया कहूँगा फेंक दे भाई। ई बतावा। रोकत रहे तो गरमात रहे, नहीं खेतवा और केथा बरे फेंक दे भाई। वो हमार यार। समझते कहाँ पे तो है, है? आ यार, गोड़ा तो जहाँ दिखा दे पूरा हमरा तो बा यार ई। ई हमार या, ई तो है यार। तो मेड़वा वो दिखाता है भाई। मेड़वा या बा। अरे, डुड़ुही मारे रहे बाबू। डुड़ुही का मारे रहे, कल वाली उतरी ना का तो? नहीं उतरी यार। कहो, हाँ। तोहरे खिया ये हम पूछते रहे कि ऐसे मेड़ ओड़ रहा था, मतलब रास्ता उस्ता ऐसे रहा था आवे जाए के। आ तोहरे हियाँ टरक जात मेड़े पे, बताऊ बे? अरे, हमरे हियाँ इतना, इतना चौड़ा, चौड़ा रहा था, ऐसे आवत ही, ऐसे जात ही। कटहर जात ही, हमरे हियाँ। एमा यार, देखत है, एमा हमारे गोड़ ओड़, एमा चिरई है, एक मनई पहले जौन मामला ओका सॉल्व करा, फिर चिरई आए जाए। उहे चीजिया जौने बरे गरमात है, उहे समझावत है यार। देखा, तोहार जहाँ भी है, आप ईमानदारी से हुआँ बोआ जोता। और हमरे के आवे कोशिश करत, काट देब हम तोहार गोड़। यार, काट का देबे, जब हमार खेत आ, मेड़ आ, हम आप काटत बनाऊ फिर। तो कहाँ पे काटबे? एक ऐती तो है कि एक ऐती है? यार, ई घसिया ना जामी बा, देखात है। तो का करबे, मेड़वा काट खेतवा गोड़त है, साफ करता, ओकरे बाद ये मेड़वा फिर बन जाए। सुने, पहले मार ए, सुना, सुने। हट गया, हमरो पास गुंडा है, समझ गए? गुंडी रे, गुंडा, गुंडा। ए, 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 ए। हाँ। हमार कुदरिया का हो गया यार? अरे कुदरिया, अरे कुदरिया, मारिए। कुदरिया। ए, हमहू है इनके साथे। कुदरिया। हाँ, मतलब चार जने तू सब हमरे साथे गुंडई कर दे। रोकत रहे ना, ना समझे में आए है, का करी हम? कहो ए, हमारे गोड़म न हो। इहुम रहत का ई? जाए, अब हमका का करेगी? अब तो यार, झगड़ाई न होता है यहाँ यार। गंधात है ना? झगड़ाई ना होता है यार। हाँ, तो वहीं जात है पारा, फिर दूसरी सिप्पी के आई थे। तो कटबो करब सब कोई कुदरिया से। सब मेड़ डाँड़ गोड़ के बहाइन दिए, तहाँ तो कहाँ से आवे जाए के रास्ता रहा यार। वहीं का लागा बतावा? हाँ, इनका खुद सोचे के चाही। हाँ, बतावा। देखा पहले। हाँ। थोड़ा हटा। हाँ, देखावा। ई मान ले तो है यार, ए पे तू उबे जाबे ना? यार, आओ, नहीं, हम जो पूछा कही। फिर बने। फिर बने, बनाई देबे, आ एकदम बनवा। हाँ, बने ना, पहले गोड़ उठे, बोल दे तो बने। फालतू बात करता है, आदत मेड़ काट ले है। का चाहता ही गोड़ी यार, लावा दे, उखाड़ा के उखाड़ा। हाँ, गोड़ा, गोड़ा तू, गोड़ा। ले। ए भाई, तो दबंगई एकदम उधरे आ गया भाई। यार, ले। हम पुलिस लेके आओ। हाँ, बुलाओ। लगाओ, 100 नंबर, लगाओ। 100 नंबर फोन लगाओ। लगाओ। बना दे, जो बना देता है यार। ए बोए, आधा ले ले है। बना देता 100 नंबर, जिन बुलाओ। भाई, पुलिस बहुत डराई है। बोल, बोल, बोल। बोल, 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 काट लेंगे, बोल। हाँ, हाँ। बोल, बोल। जब बोल बरे मखाना, बोल, काट लेंगे। ठीक है। हाँ। चलो, ठीक है। ठीक है, ठीक है, हम लोग जाते ही, बोल। हाँ, जा। लेकिन एक चीज ध्यान दे रहे हैं। हाँ। मेड़ जैसे रहा ने, इज्जत से, वही पे एकदम हो जाए, चाहे ना ठीक हो। हाँ, हाँ, हो जाए, जा। बस। जा, हियाँ सब जा। हम तो चले जाए, हम रहे ना आए। हम अपने मेड़े पे खड़ा ही, तोरे केम ना खड़ा ही। खेते में अकेले चार जने गुंडा लिए के हमका मरबे तू यार। तोरी कहाँ सीसी ना लगाई, समझ ना आवत। घाटे उतारी तू कहीं। तो का करबे तू, केहू आई ना तो मेड़ काट लेबे तू। सीसी के दाम अरे यार, तू अब खेत बोवा, हाँ। तू मेड़ काटे लागा है। कितने का है? कितने का है वो तो? कितने का हमका पता ना, पिए से मतलब बा कि फ्री में पी थे हम। बस, फ्री में पिया। चला, लंदन से आए हैं भैया, तू आवा हो, चला। जा। जाने। उड़ देंगे, अगर बचाए के चला, चला, तोका आप इज्जत आप सब घुमाई हटावा।